अबहीं दियरा क राजा गेट पे बरकरार है। चला चलत ही अंदर। बाकी स्कूल खुला बाटे, आज सब लड़के पढ़े आया हैं। और जो सामने देखा था, ये मेन गेट। अच्छा, ये फ्रंट है एकदम आगे से, मतलब मेन गेट के एकदम आगे से, ये जहाँ ये तोप रखी गई बा। उतना ज़्यादा जर्जर ना है, ना एमा आदमी रहत है देखभाल करे वाले। ये भाई लगभग सही है। देखा, ये गेट है, यहीं से स्टार्ट करिए, यहीं से हलत फ्रंट ये है। अबहीं घूमे आए बाटी दियरा राजा के महल, कऊ बार आही, लेकिन आज आही तो पूरा शांति है, एकदम सुबेरे आही, केउ ना नहीं है। झाल झलकुट खूब रही है, जब बरसात रहा देख पहले खूब झाल झलकुट रही हमरे पीछे देखा, लेकिन इस समय सब साफ है। अच्छा, जब आज से 30-40 साल पहले जब सत्ता म सरकार रही, चाहे जेके रही होए, अगर चाहे होतिन तो डैमेज तो इतना ना रहन जितना अब होइ गए बाटे। तब चाहे तो एका बचावा जा सकत रहन है, लेकिन नाई किहिन, एक तय जौन पुरानी धरोहर रही, उ सब मिट गए बा। चला बढ़िया से तो दिखाई बैक कैमरा के। ई या गेट, एमा सब मा किराएदार रहत हिन, अच्छे से बनवाए दीन गे रहा जौन फ्रंट में, यहू सब में किराएदार रहत हिन। और ई आटे महल। हुकूमत यहीं से कीन जात रही। और आजो देखे में बहुत अच्छा लागत है, बड़ा सुंदर बना है, लेकिन अब बहुत ज़्यादा जर्जर होइ गया बा। पहले से बहुत ज़्यादा अगर देखभाल भा होत तो यस ना होत, आजो मेंटेनेंस में होत, क्योंकि बहुत सारे ऐसे महल अहाँ बा हमारे यहाँ सुल्तानपुर में जौन मेंटेनेंस में अहाँ, ओपा उनके घरे वाले काम काज के ही अहाँ, संवारे अहाँ ओका, और सरकार चाहत तो एक अपने अंडर में लेके बढ़िया से बनवाए सकत रही। ओकरी बाद एपा लगावत थोड़ बहुत चार्ज कि एमा जे घूमे आए, देखे आए, थोड़ बहुत चार्ज लागी। बाकी बहुत जर्जर होइ गई बा। चला अंदर दिखावत है। वह जमाने टेक्नोलॉजी इतनी अच्छी रही, का कहे। देखता, ई पतला से पावा है, लेकिन पूरा पेवर पत्थर है। और तब से ऐसे खड़ा बाटे। अब के जमाना में अगर ई बना होत तो ये पत्थरों में कमीशन खा लेतिन ठेकेदरवे, ये अब तक गिर पर परा होत। और तब देखत हा, पत्थर के एक एक कोने पर कितनी बड़ी बड़ी, कितनी अच्छी अच्छी नक्काशी किन गया है, एक सुंदरता देता है। और हर एक जगह सुंदरता है पर निखारी के गया। ई मोहारा आटे देखत हा, और ईंटा कौने हिसाब से लगावा गरान देखा, जौन रुका बाटे। तब वो समय न सीमेंट रही, न मोरंग रही, पता न कौने चीज से बनावा रहन। अब अगर बाहर के दिखाई सीन एकदम मोहारा से, तो देखा कुछ ऐसे दिखाता है। यस। जब बरसात आवत है तो यह पेड़ पालो झाल झलकुट इतनी बड़ी बड़ी होइ जात है, हरियर हरियर, तबो सुंदर लागत है। लेकिन इसमें साफ किहे यहाँ तो देखा बीचे खोचे एमा सम्मा सैनिक रहत रहे, पता ना, हम अंदाजू कहत ही, पता ना रहत रहन कि नहीं। और काफी दूर में रहनी। अब तो बहुत ज्यादा जर्जर होइ गया है, सब टूट टाट गया बा हियाँ से। अच्छा, जहाँ जहाँ मेन रहा, जैसे जहाँ जहाँ कोना रहा, जहाँ जहाँ भार ज्यादा रहा, हुआँ देखा तीन पावा बा। ऐसे हर जगह है। देखा, वहू कोने तीन, आ एकदम से वहू कोने तीन। तो चला अंदर से दिखाई, ये तो बाहर का नज़ारा आटे। देखा, अंदर से या गिर उर गया बा, तो झाल झलकुट समय होइ गया बा। बाकी एक जने बैद आए यहाँ, देखा। ये लोकेशन देख लीजिए, मैं आया कहाँ से हूँ, ये देखो। अच्छा, दिखाई थोड़ा सा केथलाई बना रहे। ये मैं आपको लेके चलता हूँ अंदर। इतना मजबूत है, हिलत ना है। क्योंकि जड़ी बूटी का मिलना बहुत ही मुश्किल होता है दोस्तों, तो इसलिए ऐसी ऐसी जगह पे देखा, बिचवा बिचवा में सरिया डावा है, ताकि मजबूती पूरी बरकरार रहा। इतना मजबूत है अबहीं तक, या हाथी से निकुलत ही, निकुलत नाहीं ना। कि ई आ के थके, ई सीमेंट मोरंग न होए, ई कौनो चीज के मिट्टी है। ये निकरत ना है ना, ये बहुत मजबूत बा ई। अब वह समय पता नहीं कौनो चीज ला देखा, पेंटाग्राम है, अबे आज तक हरियर हरियर बाटे। और ई त भाई जौन बतावत है, ई त मेन आए, मतलब ई चारों तरफ एमा छज्जा लाग रहत रहन, सब बैठा रहत रहन कोने कोने पे। अब यहीं कहूँ आसन रहन होए इनके। पूरा झज्झर होइ गए। बाकी देखा चारों तरफ ही ऐसे जर्जर होइ गए बाटे। चले हमरे हिसाब से चले 10-20 साल और 10 साल। बाकी अब एपा जे ऊपर ऊपर घूमे आवत हैं, बड़ा रिक्सो है, क्योंकि जैसे खड़ा हो एपा अस न भरभराए गिर पड़े, बहुत रिक्स है। जब जे भी घूमे आवे, बहुत बचाए घूमे आवे। सोचा उतने पुराने जमाना के पेंटिंग कीन गई बा चीज, और आज तक अब ऐसे पेंटिंग रुकी नहीं है। अब हमरे सबके हियाँ पता न कौन कौन पेंट आवत, देश के बतावत, प्रचार करत हैं, और ससुर चलत ना एक्को। साल भर चले, बारिश खाइस खतम। अभी पता न कितना बारिश झेले बाटे, अबे तक कैसे बा, पता न कौनो चीज से पेंट होत रहनी। अच्छा, जहाँ जहाँ कोना रहा, हुआँ तीन तीन पिलर रहा, देखा था, तीन पिलर है, इतना मजबूत देहे हैं। और जौन एहमा लकड़ी लाग गया है, वो पता न कौनो चीज की लकड़ी लाग बा, और आज तक देखा था, ना सरी बा, ना घुनी बा, अइसन बाटे। तो एक चीज कह सकत है, पहिले करप्शन और भ्रष्टाचार नाय रहन, जिस अब पेल पाल के भवा। बाकी घूमे टहरे सब आवत जात रहत हिन, लेकिन हियाँ टहरेन घूमे वाले देखत ह, मार गंदगी फैलाए हैं। ई राजा और राजा घरा वाले थोड़े फैलाए हैं, हियाँ जे घूमे आवत है, ई सब उन्हीं करामात या। आधे से ज्यादा तो ई पता लागत है कि हियाँ गुटखा और सिगरेट वाले आए हैं। दिखत ह, लकड़ी अबहीं तक वैसन बा। चला, ऊपर से तो बहुत जने के वीडियो में देखे है, चलत ही अब घरे।